मिलल बाटे देवरा ढोरी खोदे ना सकी। भैया, इधर फोटो खिंचाई जाए एक नंबर नंबर के ना। भैया, का करत हुआ? चैनिया। कौन चैनिया? मोबाइल ये बुलाई, मोबाइल ये। मोबाइल। हेमा मालिनी एकदम नंबर लागत, द तोहरे बहिनी के पहिनाई ना, ओनहू के एक नंबर लागे, द, द, द। हम दे। पैसे चाहे रही का कहा? वो कहाँ गई तोहर बहिनी, क्यों रही? उ गई। गई? दा हमार चश्मा, आइने, हम अपने बाबू बताए थे, समझू? आइने कह दे, "बाबू, हमार चश्मा छोरत रही ना," आइने, भीख मांगी कतो, हट। साला हमार सबके जिंदगी बेकार हो गई भाई, चरावत चरावत। हाँ यार, और नहीं तो मान ना, हमार सरवा शादी ना होत हो गई। शादी छोड़ा सरवा भाई, तक तो मालिक फोन नंबर तक ना ले पाए सरवा। हमार सब लागत है ना जिंदगी भर भैंसिए चराई। एक ठे हमें गाना याद आई जो ही से। बतावा। हमरा बुझात हमने रड़ुआई रहब। अरे सारी हो देख। अरे यार। कौन जंगलवा में आके रील बनावत रे? अरे भैया, चल आप पटाई दे। अरे भैया, बहुत सही। अभी बनाई दे, अच्छा आवत है। मिलल बाटे देवरा ढोरी खोदे ना सकी। एक नंबर गाना चलावा, चलावा, रील बनावत हो का? रील तो बना के तुझे कहाँ से आया? हम सब भाई चलावत हम सब यही ऐसे घूमत रही था। भाई चलावत और हो गाना लगा, हो कौन नाई का गाना निकला रे? भोजपुरी एक नंबर ट्रेंडिंग पे चला था। ऊ, अरे, कौन याद ना आवत था? मिलल बा देवरा परी, नहीं, परी वाला, कौन परी वाला है? पापा की परी। हाँ। कैसे गनवा हो बताओ? बताओ, बताओ। गनवा हूँ? हाँ। करा थोड़ से सोच लेवे दे, कहाँ से चालू ए, तू बताओ, तू बताओ, तू। ए, बताई दे, देखा तू। हम बनवाई तो हाँ? पापा। हाँ। अरे, पापा के परी बारू, एक नंबर। हाथ मिला, हाथ मिला। तैसे ना मिला, हटा। द मोबाइल। कहाँ से आया हम? ए, ई कहत रहे ना, हमने बहुत घूमे हैं। का कहा था? हम ई कहत रहे ना, एक नंबर हम लागत। हाँ, ये चला जा। जा, जा, मारे सारी। हाँ? काहे मारे है सारे? जा, हमारे सुबह से रील ना बना, तुझे आया कहाँ से? है एकदम। का मारत है हम? एकदम, ना मारे, ना मारे। ऐसे ना, ऐसे ना बनवा जा, देख ऐसे। हाँ, बनवा, बनवा। एक बात बताई, मरबू ना? ये सर मार खाई। का? का बोला है ये? बनवाइल, बनवाइल, तब हम बनवाई। डर लगत भैया, देख। अब तोर फेल ना? हाँ, फेल। लिख। ए, सड़ुआइन, ई का करी? ये गाँव में ये सड़ुआइन ही लगी है? हाँ, ये गाँव में सड़ुआइन है। अच्छा, ये बताओ, तोहे हम ई ना, पहली बार हम तोहे यही देखत है, कहाँ से आओ अपने मौसी के यहाँ से, अपने मौसी के यहाँ है। अरे, तब मौसी केकरे घर आई हो तू? ये केकरे घरे आई हो? खंजाटी के। अरे, त लागत खंजाटी के लड़का के का हो तू? नहीं, नहीं। झूठ बोलत का रे? इन्हें कैसे फंगाई, कैसे बताई कि उनका सड़ुआइन है? खंजाटी के बेटवा के, मतलब, खंजाटी के ओकरे बहिने ना है। ओकरे बहिने ना है, त कहाँ से? ए, सही, सही बतावा, तोहार हम रील बनाई। मौसी की लड़की है यार। नहीं, नहीं, सही बतावा। उनके मौसी के कौन लड़की? ये ना है, हम देखा, हमने अगर शरीफ लड़का है, अगर दूसरे रहते तो सारे कुल और तो पकड़ के जंगल में उठाए ले जाते तो ही ना। हमने देखा, नहीं सड़ुआइन है, जा तू। सड़ुआइन है? अरे बाप रे, तब तो नहीं, कहाँ चली? हम ना जा पाऊंगा। अरे दा, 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 तो तोहरा बनाए, हम अपना बनाए देब ना। नहीं, तोहरा बनाए, हाँ, दा, दा, दा। नहीं, भैंसिया तोड़ा, चली जाए खेत में दूसरे के लात। ये जाए, दा, जाए दे, आज कितना दिन बाद। अरे, एक नंबर मोबाइल है ना, कौन रील बनाई जाए? तू बता, कौन पे, इंस्टाग्राम पे? यही पे, यही पे। हाँ, ये इंस्टाग्राम। चश्मा दा, हम लगा ली। हाँ? चश्मा दा। अरे हाँ, लगा ले, लगा ले। तार कौने गाना बनाइबू? चश्मा वही लगाइबू, बुद्धि मतिन लगबू। नाही, एक नंबर लागता। तई ना, ए, रुका, फोटो खिंचाई, फोटो खिंचाई जाए पहले ना। काहे तो तुम्हारे मोबाइल में फोटो खिंचाई बा? हाँ? हमारे बाजी जा देखी तब। तू ना का करू, इंटरनेट पे डाल दू, हम जब अपने भैया के मोबाइल लेके ना। अरे मैया रे, गाँव पर वाला देखी हमार कितना बड़ा बेइज्जती होई इंटरनेट में, इंटरनेट ना कह जा तो के। हाँ। नेट पे, नेट पे। उहे तू डाल दू ना, हमने पगला का सब कहीं देखे, कहीं कुल ये रोशनिया के संगे फोटो डाले हो गए। उ सब जान का करिए, कई धुग्गा रहे, एके उ आई रहे हमरे। ना हो, हमरे बताई, कह देउ ना, पहले सुन, कह देउ कि गाँव के लोफर दूध रहे ना, उन्हें से खिंचवा। नहीं, इस तरह ना बोल जा, पागल, नहीं तो भैंस चलावत, भैंसी वाली बुद्धि लगावत है। तू डाल दू ना, कह दू, ऐसे पता नहीं कैसे चढ़ गया है ना। आजकल फोटो जोड़ा था, हाँ, खींचा, खींचा, खींचा। हमार ना आवत है। आवत है, रुक जा। यही वाला फिल्टर लगाई। हाँ, अरे बाप रे, यही बगल से खींचा। तू मत आवन, तू का छतिया थे? ये बगल से अच्छा है, हम देखा इस तरह खींची जात ना यार, ये हाँ, अब यार, तेरी एक नंबर आ गई ना। चपला नेट पे चला, बस करा। लियो, हाँ? लियो नेट पे चढ़ाई दी। हाँ, ये तैनू के इतना बढ़िया शकल ले, तू कहा तो चपड़ा के नहीं ना? ये देखा, देखा गुस्सा तो लगवावत है ना। ना, नीला होत बन, नंबर एक। ए, ई कहत रहे ना। आवा, ओहरिया चला, एक नंबर लोकेशन है ना, बढ़िया बढ़िया पियर पियर फूल फुलान हो, चला। का करे फुलान, हम ना देते का फूल? ओमा रील बनाई, एक नंबर बनी। हाँ। नहीं, मैं जरूर, हम माफ करा। अरे, कैसे लिया चली रही? उठा के ले चला, चला। ये मुंह बनाई सब उठा के ले चला। मार खावा जवन झापा ना। का छप जाता ए, चला, ई कहा थे, चला दिखाई दे बहुत। जा बंगा तू यहाँ से। भैया, मैं डर लगे थे। वैसे तो फोटो खींच लेंगे दूसरे मोबाइल में, बहुत दिन ना होता। डिलीट कर दे, नहीं तो कत्तो सारे ना हो जाए, शेयर होते। ये ई कहत रहे, ओके भगाई दी, आवा चला, हमने बनाई जाए दोनों। खड़ा हो। कैसे कहा एक पड़ी रही, जो हम आवत है, आवत है, ले जाए ना। जल्दी आया वकील। ई कहत है, हुआ उगा, अब हमने चला रील बनाई जाए एक नंबर नंबर के ना, और बढ़िया बढ़िया ऐसे फोटो खिंचाई जाए एक नंबर नंबर के ना। भैया, का करत हुआ? चैनिया। कौन चैनिया? मोबाइल ये भुला गई, मोबाइल ये दा। मोबाइल ये। ई कहत रहे ना, उ, मतलब ना, वैसे दोस्त हो ना, ओहरे भाई सा, तू काहे ढुकत हो? आवा, हमने चला, जा, हाँ। हमें तो से बहुत डर लगत है, जा। काहे के? तुझसे दिखाते हैं यार। यही चश्मा तू लगावा, एक नंबर लागे। मैं कुछ ना लगावे। ई देखा ना, बहुत अच्छा लौकत है, मैं देखा। अरे, पहना। तू अपन चश्मा रखे रहा। पहने रहा, पहना, पहना, एक नंबर लागत ना। ई हाँ, एक नंबर एकदम। जान तू कौन हीरोइन लागत हो? ऐश्वर्या राय एकदम। और हमरे साथे फोटो खिंचैबू, तू ऐश्वर्या राय और हम सलमान खान। ले ली चश्मा हम। हाँ? ले ली हम। हाँ। लेकिन बहुत महंगा रहा। का भाई? ये कुछ ना, चला ओहर पहले ने हमने रील उल बनाई जे तब दे देबे ना। कनवा कौन पकड़ा था? हाँ? का होती हो? हाँ? यह का होता? कैसे का होता? तोर भैंसी कहाँ गई? हमार भैंसी जहाँ हम देखत है तू। जानती दीदी, हम कब्बे से इनन के कहत हई, का कहत हई, इनन के ई दीदी तोहर हैं? इनके तब पहचानित है। हम वहाँ से आए, यहाँ हवा पानी लेवे, गरमत रहा और रील बनावे। हमने कब्बे से पगला थे, ले आओ रात यही रहा रील बनावे के, घर ना बन पावत रहा। हमार गलती है, इन्होंने ई कहत रहे ना, हम, हाँ? ई कहत रहे ना, हाँ, हम इतना बढ़िया वही जे बनावत है रील, वायरल हो जात है एकदम, बहुत तेज चलत है। वायरल है। और तोर भैंसी कहाँ गई? हमने भैंसी वो हो रही गई। भौजी, इनकर भैंसिया तोहरे खेतवा में बहुत चरनावत हो, पक्का का थे। बजरिया हमारा भी करे ना, तू जानता ना, गुस्सा भी लगावा करा। रोज आए पर तो कोई चल जाएगा। यार बताओ, आखिर बेइज्जती, आखिर बेइज्जती इनके सामने काकरे करत हो, बाद में हमारा छोरी, हाँ? हमारा छोरी? हम मार सकी तो हम ना छुअत ना, बस ना, हम ना छुए ना। वो हाथ पूरा उर्दी हमार चल गई बा। ये भौजी, एक नंबर चश्मा देखा, एक हीरोइन, हीरोइन, जो भाई देख, तू एक नंबर हीरोइन लागत हो, एकदम जान लू, ऐश्वर्या राय के बहिन, एकदम जान लू, ऊ कौन हीरोइन? अरे, अरे बजड़ी, चल जाए बजड़ी। बताई तू, हेमा मालिनी एकदम नंबर लागत, द तोहरे बहिनी पहिनाई ना, वो के एक नंबर लागे, द, द। हम दे दे, हम दे दे। पैसे से है राई का कहा? वो कहाँ गई तोहर बहिनी जो रही? उ गई। जा हमार चश्मा आइन, हम अपने बाबू को बता दे, समझू आऊ है। आइन कह दे, "बाबू हमार चश्मा छोड़त रही ना," आइन भीख मांगी कतौ घाट। पागल कतौ तू, हट।